अरे तनिका हम जिराफ से दिखाती का? अब लंबा बाटे तो कौन होई? भाभी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। कस मिक्सर उक्सर बेचता का तो ऐसा? अरे नहीं भाभी, मिक्सर बेचे वाले ना होई। हाँ। जानती है? हाँ। अबकी चेयरमैनी में खड़ा है, चुनाव चिन्ह है मिक्सरवा आटे, तो ओटवा दी हुआ है। हाँ ठीक है, ओटवा देबे करब, लेकिन देखा था यहाँ टेलीफोन के दे यार, हे, दे यार, मिक्सर दे भाभी का। ये का हम धैली? हाँ, हाँ, रख ले का। जानू भाभी, कौनो भी काम परे तू बताई, आधी रात के हाजिर है। आधी रात के? और चेयरमैन आज नहाए ना आया का? नाही यार, कहाँ नहाए, मेहरारू सबेरे झगड़ा हुई गए है। कैसे? चेयरमैनिया लड़ाई दियत रही, जबरदस्ती लड़त है, तो हिस्सा जमीन बेच के लड़त है, सोचे जीत जाब तो मालामाल हो जाब बढ़िया। हाँ। अच्छा, काहे का झगड़ा भाई? अरे यार विकास भाई, मेहरारू चाहे 30,000 रुपया सैलरी रहे, लेकिन मैं कपड़ा धोवत के जेब जरूर धोवत। काहे? जान दे यार, धोवत रही कपड़ा, वही बाइक लाइटर। लगा का हो? नहीं यार, अरे अकवा लाइटर। कौन? अरे अब तुम्हें पूरा खुल के बता पड़ेगा। हाँ, चाहे। समझा? इहो सब तो काम करे लागे। अरे तू यार चेयरमैन, एमा सब में बेकार में पड़ गया। तू ड्रीम इलेवन पर 50 रुपया लगाओ, रातों रात मालामाल हो। अरे यार, बहुत बार लगान, पता ना कैसे नसीब है, एक बार सेटे ना है। हाँ। वो हमें बर्बाद हो गए तो अब आए चेयरमैनी में उतरा है। का है कि नहीं ना? चेयरमैन, एक बात कही। का भाई हो? एक आध कमरा हमरो बनवा देते। अरे यार, पहले जीते तो देबा। अब वही हो। अरे यार, अबहीं तो कसर है ये है, वही तो सब कुछ करवावत है, का देखा था, मिक्सर लेके चल के बंटवावत है। जब जीत जाब तो दोनों जने पूरा सपोर्ट करब यार। तो चला। चला। भगवान इनका जल्दी जिता देते, हमारा का, हमारा घर वर बन जात। हाँ यार। जानता चेयरमैन, हाँ। मेहरारू झगड़ा न करो, नहीं सब मेहरारू कोट कट जाई। अरे यार, वैसो यक्को मिलक ना, ना मेहरारू कोट। काहे? जानता है, झगड़ा करके मेहरारू से चेयरमैनी लड़त है, वो पहले न कह देबा कि हम वोट वोट देबे न करबे। आए? हाँ यार, अब जानता है यार विकास भाई, बहिरन वाले के भरोसा बाटे, घरे वाले के तो एको हइये ना, ना कुछ। हाँ, वोट वोट देबे न करें घरे वाले, बस बहिरन वाले के सहारा बाटे। चली। चला फिर। थोड़ा ई सब चेयरमैन, बहुत तेज धूप होता है, हमका ठंडा पियावा। अरे यार, हमरे लगे एको रुपया है, वह है ना, जब जीतब तो ठंडा ना है, बर्फ के सिल्ली पे लेटाए देबे तुम्हें। जानता चेयरमैन, तोरे चक्कर में ठंडो न पी। अरे यार, तो पिया ना के रोके बा, अपने पैसे के पिया मंगाए के। चला। हाँ, चला यार, जानता पैसा ना, ना जीते के बाद खर्चा पानी पूरा कर। जय राम भैया। जय राम भैया। भैया, चेयरमैनी लड़त है यार, चुनाव चिन्ह मिक्सर आटे, ध्यान दिया जाए, हैं? तोहका ध्यान दिएगा कि मिक्सरवा के ध्यान दिएगा? अरे यार, चेयरमैनी लड़त है, चुनाव चिन्ह मिक्सर आटे, तो वोट दिए का है, वोट ध्यान दिया जाए, हैं? चुनाव चिन्ह मिक्सर पाए हैं। हाँ यार, एक ठे मिक्सर दे इनका निकाल के तो। एक बात बताओ हमें, चेयरमैन जी। हाँ। एक बिला के दे। अच्छा, हमें ई बतावा तू, तहार शादी होई के बाटे? हाँ, होई है। तो शादी में गाड़ी पा रहा, गाड़ी पा रहा। पंखा पा रहा, हाँ। फ्रिज, हाँ। एलसीडी, सब कुछ पा रहा ना? हाँ। तो का ओकर बिला तोहरे बुढ़ऊ आवते भरे? सही निकाला। हाँ तो दे यार इनका। तो चेयरमैन जी, हाँ। जैसे कि एका बाटा था, हाँ। अगर मान लिया बहुत दिन जैसे जौन जौन आवत है ओका छपवा के दे दिया था ना, हाँ, हाँ। तो हम फिलहाल देख के उसे छोड़ दे। अरे तो भैया वही मारा हमें का मिक्सर दिए थे। जौन याद रहा। हाँ, तो ये याद रहा है। हाँ जी, याद रही, सही है। है ना चेयरमैन? हाँ। तुम्हें गलती करें जौन ई चिन्ह दे दिन मिक्सर। अच्छा। तुम्हें महिंद्रा थार दिए के रहा। अरे यार, दे देतिन तो उहो दे दीत, 1 बीघा जमीन और बेचे के पड़त और का। हाँ यार, चेयरमैनिया लड़े का है, सब कुछ खेत और जितना है सब बेच दिए थे। बस आप सब सपोर्ट करिए, वोटवा दिया जाए, हाँ? बिल्कुल, बिल्कुल दे। चल तो भैया, जय राम, हाँ? जय राम। ठीक है भैया, वोटवा दिया जाए, भुलावा ना जाए, हाँ? हमारा चेयरमैन कैसा हो? जंगली जिराफ जैसा हो। पहले तनिका हम जिराफ से दिखाती का? अब लंबा बाटे तो पाँव पर लगे। सही से जयकारा लगाओ ना, मरबो करब। चला ठीक है। हाँ, सही जयकारा लगावा। भैया जिताना है। घर घर मिक्सर बंटवाना है। वीरेंद्र भैया जिताना है। घर घर मिक्सर बंटवाना है। वीरेंद्र भैया जिताना है। घर घर मिक्सर बंटवाना है। वीरेंद्र भैया जिताना है। भाभी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। कस मिक्सर उक्सर बेचता का तो ऐसे? अरे नहीं भाभी, मिक्सर बेचे वाले ना होई। हाँ। जानती है, हाँ। अबकी चेयरमैनी में खड़ा है, चुनाव चिन्ह है मिक्सरवा आटे, तो ओटवा दी हुआ है। हाँ ठीक है, ओटवा देबे करब, लेकिन देखा था यहाँ टेलीफोन। दे यार, हे, दे यार, मिक्सर दे भाभी का। ये का हम धैली? हाँ, हाँ, रख ले का। जानू भाभी, ओटवा दिहू जीते के बदिया ना, ई जौन मढ़ैया देखा दे ना तहार, इका हटवाए के बढ़िया तोहरे छत परवा देबे। ए, रहा देते भैया, सब ऐसे कहती हो। अरे नहीं भाभी, वो हमक ना होई भाभी, कौनो भी काम परे तू बताई, आधी रात के हाजिर है। आधी रात के? कैसे मेहरारू गुलाम हुए ना एक। अरे यार, ज्यादा ना बोला कर, हर जगह बेइज्जती तू करावत है, दिमाग खराब कर देत है। अरे भाभी, कौनो भी काम रहे बतावे, मतलब कि सब कर देबे। ठीक है, ठीक है, बताइए। हाँ। चलिए का सब रख दी, खराब ना तब। हाँ, ओका रख दे, ओटवा देहु भाभी, भुलायु ना है। हाँ, हाँ, ठीक है, दे। हाँ, ठीक है, चलती भाभी, नमस्ते। हाँ, ठीक है, नमस्ते। हाँ, चुनाव चिन्ह मिक्सर आटे, सपोर्ट करा, तहारी कॉलोनी बनवाबे बढ़िया मस्त। ठीक है। लोहिया कॉलोनी बनवाबे। एकदम पेवर। हाँ, जा, जा। ले आई मिक्सर, रोज रोज माँ दिमाग खराब कर दिया, खोपड़ी खा लेती है। सबके बात तो ठीक है। हाँ। लेकिन इतना तेज काहे चिल्लाते हैं? का बा? जब जानता हमारा बीपी हाई हो जाता है, तो कहना तेज चिल्लाना है। चिल्लाने ना। धीरे तनके बता दिया करा, मिक्सर चिल्लाने ना, तार रोज रोज जोन खोपड़ी खाए, रिंचस मसाला इसे इसे पीसे के बाद फाड़ के हाथे में आ जाता हर सब। ले, ले आए मिक्सर, मारे खोपड़ी खाए। कल लाया है? अपने चौरे बजरिया से लाई, और कहाँ से लाई? उ तो रसीदिया ना कटवाए हम जल्दी जल्दी में, ना तुम्हें दिखा दे, 2500 लेके आवत है हम। चला, ई बतावा, तू तो झूठ तो ना बोलता, हाँ? अब तोहसे ले झूठ बोलब हम, बतावा ले। लेकिन एक बात हम बताई। का बा? सेम ऐसे मिक्सरवा, इहे कंपनी के मिक्सरवा, अब भाई हमहू पाए। बजाज? हाँ। कैसे? वनही जौन अपने गाँव का है ना, चेयरमैन खड़ा है, हाँ। वनही दिहिन ही। अच्छा, घर हुआ आए रहे का? हाँ। अच्छा। चला, दो इसी होई अपने। चला, कौनो बात नहीं। लेकिन एक बात यो बा, इतना झूठ ना बोला करा। का बा? ना बा, तो हम फट से 2-2.5 हजार रुपया सरकारी तो, और फुसलिया ले लेते, हम जाते खाते पीते। कौनो बात नहीं ना। अब एक काम करबे ना, हम ई वाला मिक्सर जौन है, हाँ। एका हम दुकान खोलबे, वो मैंगो जूस बेचबे, गर्मी आवती है ना, हाँ। बढ़िया प्रॉफिट होई। मगर एक बात बतावा, कहो, ओटवा के का दीन जाए? ओटवा हम अबही ना दियब भैया, जब ओट नीचे आए तो दियब। अच्छा चला ठीक है, चला घरे चली और ठेला ले ले। घर ही तो भाई कमरा में रख के आवा अपने, ओकरे बारे में। अल्लाह तू रखिया आवा। ये मेहरारू का अब भाई कमरा रख के आवा। ये कही थी, कहा थी, कहा थी। लेके जा, धई के आवा। ठीक है, रख के आवा। अरे बर्तरी हट्टी कट्टी है रे। भैया, भैया, रुक जा, भैया। भैया, भैया, चेयरमैनी लड़ते यार, वोटवा दिया जाए यार। बिल्कुल भैया, बिल्कुल। हाँ, ऊपर चढ़ा देते हैं। ट्रैक्टर में चढ़ा भैया, चुनाव चिन्ह आटे मिक्सर है, वोटवा दिया जाए यार। हाँ भैया, यार, बेटा, मिक्सर करके जाओ। एक बात बताइए। हाँ। हाँ, हाँ भैया, अच्छा। हाँ। लेकिन जब इलेक्शन पड़ा तो सबने माखी इसके दिन गुजरात है। हाँ। जरा जीत जाता तो घरे ना दिखाते कभी। अरे यार, हमका ई बतावा, जब बराती जाए के रहत है, हाँ। तबे सबका जतावत है ना, सहेजत है कि हाँ भैया बराती चलेगा। हाँ, हाँ। तो वैसे समझ ले, हमारे सबका बियाह होता है। हाँ। बाकी चेयरमैन, हाँ। बोले दिन इलेक्शन में पड़ गए, वही दिन तार सुहाग रात रहे फिर। जवन झापड़ मारब ना, दिमाग सोझ हो जाए तार, उल्टा सीधा बोलत। अरे यार, अब का बाटे, तू काहे मारता यार? अरे मच्छर बैठा रहा। हाँ, तो मच्छर बैठा बाटे तो ऐसन मार जाते का? तू ऐसे ऐसे आदमी लेके घूमत है? अच्छा, चला, दिमाग ना खराब करा, चला उठावा, चला, चली। ठीक है, चला, आप फुल सपोर्ट भैया, चलते हैं यार। बिल्कुल, बिल्कुल। भैया, जयराम, चलते हैं। भुलाओ ना जाए, ऑटो दिया जाए, हाँ? ठीक। चला यार, जल्दी आओ। भाई, जौने हिसाब से सबसे मिला जाता है, बतियावा जाता है, उम्मीद है कि ना चेयरमैनिया निकल जाए। देखा, निकल तो जाइन का चाही, लेकिन देखा, हमरो एक ठे सलाह लिया। हाँ, बतावा। 1 बीघा जमीन बेचा। हाँ। और मेहररुअन का साड़ी बंटवा दे, तोहरे तरफा एक तरफा होत हो जे मेहररुअन। अरे हाँ यार विकास, तू तो सही यार, एकदम नंबर 1 के आइडिया बतात हा। मेहररुअन के पूरा ओटवा आई जाए ना। एक तरफा। हाँ। चली फिर, लेकिन चला। घामे वामे में खड़ा ना करवाओ करो, देखता ठंडो अब ना चला, आज संझा होइ गया है, अब बिहान निकला जाए, हाँ, हैं? बिहान मांगा जाए, पनीर पुरवा में। हाँ, ठीक है, ठीक। चला। चला। जल्दी से। हेलो गाइस, तो वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। और हमारी बीबी हट्टी कट्टी उल्लू की पट्टी कैसी लग रही है, कमेंट में जरूर बताएं। दोस्तों, ये भी कि आज के बाद वीडियो में कभी नहीं आएंगे। अरे, ऐसा क्यों बोल रहे हो? मतलब, ये बोले ना कि मस्ती हो रही है फिलहाल के लिए। आज बहुत दिन बाद हम इंट्रोडक्शन दे रहे हैं। कर रहे हैं दोस्तों, बुरा मत मानिएगा। और वीडियो को लाइक जरूर कर दिया करिए, ठीक है? हमारे नेता कैसे लगे आपको, जरूर बताइए। कमेंट में बताइए और वोट वहीं पे दीजिए जहाँ पे आपका सम्मान हो, आपके वोट का सम्मान हो। और हम लोग ये वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाए थे, इसमें कोई भी आप लोग बात दिल पे मत लीजिएगा कि ऐसा वैसा, कि मतलब लालच दे के सब लोग वैसा करते हैं बस। बाकी अगर वीडियो अच्छा लगा हो आप सभी को तो सपोर्ट कीजिए और मिलते हैं आप सभी को। कीजिए नहीं, सपोर्ट करिए। हाँ, और सपोर्ट करिए। तुरंत अगर चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो इसी वक्त अभी करें। देख सकते हो छोटा बच्चा कितना ठसर पसर कर रहा है। तो मिलते हैं दोस्तों नेक्स्ट वीडियो में। नमस्कार, बाय बाय।